अबे तो लागत बा जीजा गए गाय बजाई के। अरे नहीं भैया, ऐसा ना कहा। अबही चुलबुलान बप्पा ना मरी है इतना जल्दी। अब की धनतेरस पे हमें मटर मावा दिए का वादा किहे हैं चुलबुलान बप्पा। हमरे दाएं बिना मटर मावा बनवाए ही नहीं मर सकते। अरे चुलबुलान बप्पा, उठा। या दीदी, तुहका तो मटर माला के परी बा। जीजा के एक्सपायरी डेट खतम होइ चुकी बा। इनके इतने जियब लिखे रहे भगवान। अरे जीजा, इतना जल्दी अचानक में कैसे तुहका ई कुल होइगा? अरे हमरे जीजा। अरे बहिनी, जीजा का बहुत तगड़ा सदमा लाग बा। कम पैसा के नुकसान थोड़ा भा बा। अरे 15 लाख के अबही नईन चार चक्का गाड़ी लाए रहे, और तो और घर में जितना रुपया रही कुल वही गाड़ी में भरे रहे। कुछ ना तो 15-20 लाख रुपया तो रहिन होए। अब सोच लिया, 30-35 लाख के डायरेक्ट चूना लाग जीजा का। इनके हार्ट फेल होइ गवा, वह सदमा ये झेल ना पाए। अबे टाए टाए फुस होइ गए जीजा। आज भैया सब पता चल जाए, इन्हन हमें कितना मानत है और का सोचत हमरे बारे में, सब आज पता चले। यही मारा भैया हम झूठे को अड़हुरवाए है। हाँ, हमें कुछ भवा थोड़ा बा। हम तो यार हमरे घुमरी आइ गई रही, वहीं घुमराए गिर गा रहन। इन्हन ले आए अस्पताल में हमें। हम कहन कि ये मौका का फायदा उठाई, एक दाईं इन्हन के परीक्षा ली, देखी तो कैसे न है इन्हन कुली। अरे चुलबुलान बप्पा, चुलबुलान बप्पा, ये चुलबुलान बप्पा। अरे भैया, देखा, देखा तो, अबही अँखिया खोले रहे चुलबुलान बप्पा। ए दीदी, लागत बा तुहू पगलाइ गए हा। ए जीजा मरि गा हैं, अब थोड़ा आँखें और दीदा खोली हैं। मरे के बाद मनई का आँख हमेशा के लिए बंद होइ जात है। जीजा गए गाय बजाए के, उनके चला अब अंतिम क्रियाकर्म करा जाए, फूंक ताप के बराबर कर दिया जाए। करी बात रही और रही व्यवस्था अब करा। अरे नहीं भैया, अबही भैया अँखिया खोले रहे चुलबुलान बप्पा। ए भैया जा, डॉक्टर साहब का बुलाए लाओ तो। देखा, चेक कराओ डॉक्टर साहब से। अबही अँखिया खोले रहे चुलबुलान बप्पा। ए दीदी, तुहें भरम होइ गा बा लागत बा। अच्छा रही जा, जात हई डॉक्टर के बुलाए लाई, देखाई दे तुहू का, तुहू तसल्ली होइ जाए। अरे चुलबुलान बप्पा, हे चुलबुलान बप्पा, अँखिया खोला, कुछ बोला। अरे जीजा उठा, उठा, अँखिया खोला। अरे अँखिया खोला हे फलानी, धीरे धीरे ना, अँखिया खोला हे फलानी, धीरे धीरे ना, धीरे धीरे ना, धीरे धीरे ना, अँखिया खोला हे फलानी, धीरे धीरे ना। अरे दुलहिन, का भवा? बनवारी बेटवा क होश हवास आए कि नाय एक्कौ दाएं? अँखिया अँखिया खोलिन कि नाय तब से? अरे नाही छेदी काका, अबही एक्कौ दाएं ना आँख खोले। जब से आए हैं अस्पताल में, वहीं से मुँह बंद करके, आँख मूंद के ओल्ला है। ना कुछ बोलत है, ना कुछ चालत है, ना कुछ हिलत है, ना तनिको डोलत है। का जानी का होइगा हमरे चुलबुलान बप्पा का। अरे हमरे चुलबुलान बप्पा उठा, अँखिया खोला चुलबुलान बप्पा। ओहो छेदी काका, बनवारी भैया मरि तो नाई गए? बोला चालत नाय हैं, अँखियो नाय खोलत हैं तब से। हाँ, हमहू के लागत बा बेसुखवा बनवारी स्वर्ग सिधारि गए, अपने सबका छोड़ के चला गए बनवारी। अबे सुखवा, बनवरिया सार मरि गा, अब अपने सबका रास्ता होइगा क्लियर। हाँ छेदी काका, अब जवन कहत रहा कि बनवरिया का मरे के बदिया ओकर कुल जमीनिया वमीनिया, खेतवा बरिया कुल अपने नाव करवाइ लिया जाए, तो ओमा दियर ना खराब, यही टाइम बा बढ़िया अब। अरे तो हम कहाँ दियर करत हई सारे, यही मारा तो पूरी तैयारी के साथ लाए हई। देखत है यह कुल खेते कागज वागज ले आए हई, बस अंगूठा लगवावे के दियर बा। मोटकी के अंगूठा लाग जाए, अपने सबके काम टन्न होइ जाए। 15 बीघा जवन खेत बा सारे के बनवरिया कुल अपने नाव होइ जाए। इन खेत बारी बेच के अपने सब जिंदगी जिया जाए मस्त शान से। अरे दुलहिन, तू चिंता ना करा, हम हई अबहीं। तोहरे सबके गुजारा बसायरा करे में कौनो दिक्कत ना होई। ए छेदी काका, चुलबुला के पप्पा रहे, जौन खेती बारी करत रहे, बढ़िया लायक घरे अन्न दाना रहत रहा, खात रहे जतना मन कहत रहा। और ऊपर से हरी वारी से दुई नंबर के कमाई कई के रुपया ढेर के लावत रहे घरे में। हमरे फरमाइश पूरी करत रहे, चाट चाउमीन सब, सब कुछ हमार फरमाइश पूरी करत रहे चुलबुला के बापा। अब यही तो चला गए, अब के हमार सब पूरी करे फरमाइशिया? अरे भौजी, तू चिंता ना करा, हमरे सब हई अबहीं जिंदा। हाँ दुलहिन, अब देखा बनवारी तो चलइ गए भगवान के लगे। अब खेत बारी जवन बा, अब तोहरे सब मेहरारू है के कहाँ खेती बारी कर पउबा? तो यह देखा कागज वागज लाए है, यही पे अंगूठा लगाई दिया और खेतिया बारिया जवन है हमरे सब करा जाए अधिया पे, और तोहरे सबका दई दिया जाए फिर आधा जवन होए। हाँ भौजी, अंगूठा लगाई दिया यही कागजवा पे। बस, तोहरे सबका चिंता करे के जरूरत नाहीं ना, हमरे सब भरपूर मदद करा जाए तोहार। अरे राम, हमार जीजा मरि गए। अरे साढ़ू, अब रोए से का होए वाला बा? जेका भगवान बलाइन अपने लगे तो ओका तो जाइन का परे दुनिया छोड़ के। हाँ बुढ़ऊ दादा, बतिया तो सही कहत है। अब हमार जीजा तो चलइ गए, अब का करी हम? अच्छा बुढ़ऊ दादा, जौन हमरे जीजा घरा बा कुल, उहे बेचे के ताईं कौनो कस्टमर हेरते हो? अरे साढ़ू, ई का कहता, बनवारी के घरा तू बेच देबा? का करी हो सुखे, अब हियाँ रहे कौनो फायदा नाहीं ना। जौन जर जमीन बा, घर दुआर बा, सब बेच के अब जाब वहीं घरे अपने रहब, अपने दीदी उदी के सब वहीं ले आए चलब, वहीं रहिहैं अपने घरे। हो तोरी ऐसी तैसी। अरे तू हमार घर दुआर बेचे के प्लान बनावत हा? तू सारे बुढ़ाऊ और सुखाऊ, हमार सारे कुल जवन खेत बारी बा अपने नाव करे के प्लान सोचत हा सारे। अरे नाही बनवारी बेटवा, तो हमरे सब खेतिया तोहर अधिया पे लिए कहा रहन है। हाँ सारे, हम बहिर नाय है, सब सुनत रहन सारे हम। वैसे खाली ओढ़रवाए रहन, आँख बंद करे रहन, पूरी बात सुनत रहन सब जने के सारे। काव काव कहत हा तोहरे सब। अरे हम मरे के नाटक काव किहेन ना, तोहरे सब सारे आपन असली रंग दिखाई दिहा। अरे चुलबुला पप्पा, तो ठीक है, ठीक है? हाँ मोटका, हम तो ठीक है। हम हियाँ मरा परा रहे ना, ते काव काव कहत रहे रे? मटर माला ना देवाई है और काव काव गरम बाईस।